देखा भैया, ई हमार हउ टुनटुन। अब भैया, आजू के बाद अब यहीं पे सवारी करे के मिले जाना। आप लोगों के प्यार आशीर्वाद से भैया, सोशल मीडिया के बदौलत आज ई गाड़ी हमरे घरे खड़ी होए जाना। गुड्डू भैया, तनी यदि ऐसे लइ आवत है। आहा, आइया। देखा भैया, तनी देख ले कैसन लागत है, तनी कमेंट कइके जरूर बतावा भाई लोग वीडियो। हेलो, नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव भाई लोग, हम चंदे। देखा भैया, इधर हन गुड्डू भाई, बदलापुर से चल के आए हैं, बेस्ट कॉमेडियन जाना। तो भैया, इधर हन आशीष भाई, तेने पहचानते होबा भाई, वीडियो में बहुत रहत हैं। तो भैया, देर न करते हुए आवा, आप सबके लेके चलत है टीवीएस एजेंसी पर भैया, जौनपुर में आई है समय। तो आवा देखा भैया, का का प्रोसेस कैसे होत है भैया। गाड़ी देखा, बड़ी भैया इच्छा रही जाना कि हम पहली बार भैया आप सबके प्यार सहयोग से सोशल मीडिया के कमाई समझा। बस, बस, भैया, जैसे ही आप सब आशीर्वाद देता भैया, ना ही चार चक्कवा खरीद पावत है तो दुए चक्का में संतुष्ट है जाना। आप सबका आशीर्वाद ऐसे रहे तो चारों चक्का मिले। हमार सब ना, आप सबका आशीर्वाद है, हमार सब मेहनत, आप सबका आशीर्वाद। तब का भैया, एकदम भैया, यही चाहते हैं आप सब भैया प्यार आशीर्वाद बनाए रखबा, तो कल का चार चक्कवा खरीदा जाए जाना। तो आवा देखा भैया, हमरे सामने टीवीएस एजेंसी बा है, या देखा, या भरत टीवीएस एजेंसी। आओ भैया, अंदर चलत है, आप सबके देखाइत है और गाड़ी देखाई भैया जाना, वीडियो रच्चो मिस मत करा, गाड़ी देखावत है आप सबके। चला। आओ अंदर देखी। तो ई देखा भैया हैं, भैया आपका शुभ नाम का रहा? जेपी सिंह। जेपी सिंह। भारत टीवी। तो भैया भारत टीवीएस। भारत टीवीएस। भैया यहीं से हम अपाचे गाड़ी लेत है भैया के माध्यम से, इनके सपोर्ट से। तो भैया आप सबके जौनपुर में कहीं भी अगर भैया हो या भैया जौनपुर छोड़ के कौनो दूसरे जिला में हो, पूरे जौनपुर डिस्ट्रिक्ट में। हाँ, सबसे किफायती, सबसे नंबर एक भैया। मिर्जापुर, भदोही, हाँ, वही तो कहा था, आसपास के जिला में भी है, तब वो आई जा। भारत टीवीएस में। सुल्तानपुर, सब जगह गाड़ी हम देते हैं। तब भैया एक नंबर का आप सबके मिले किफायती रेट में, पूरे जौनपुर में सबसे भैया किफायती रेट में। टीवीएस की जो गाड़ी चाहिए, चाहे जो भैया, लूना से लेके टूना तक सब गाड़ी मिलेगी आपको। अपाचे ला 200 सीसी, 400 सीसी, 500 सीसी, हाँ, 1000, 2000 सीसी लेके होई, जितना सीसी लेके होई, चाहे 70 वाली सीसी छोड़ के, ओकरे बाद सब सीसी मिलत यहाँ, जाना। तो आप सबके दिखाई देते हैं भैया, 70 के नाम लियन, 70 के नाम लियन, हंसे लगन दे। हाँ, तो भैया, जे हम 70 वाले ढेर जने हैं, जाना। हम तो भाई 160 वाली सीसी वाली है। जो आप गाड़ी लिए हैं, पहली दफा आई है। हाँ, हाँ, भैया, आप सबको बताइ दें कि रेस एडिशन मार्केट में अभी लॉन्च भई है, तो पहली गाड़ी आप लिए हैं भारत टीवीएस। हाँ। पहली गाड़ी आप लिए। तब चलो भैया, फर्स्ट गाड़ी आई, अभी न्यू लॉन्च हुई है, सबसे पहली गाड़ी गई है। हाँ, हाँ। टीवीएस की कोई भी गाड़ी हो, भारत टीवीएस पे आइए, उचित रेट पे आपको गाड़ी मिलेगी, सारी सुविधाएं रहेगी। गाड़ी में कोई भी डिफेक्टिव आएगी, वो हम घर पे जाके हमारा मैकेनिक आपकी गाड़ी को रिपेयर करेगा। ला भैया, इतना बढ़िया सुविधा जाना। हम देंगे। हाँ। हमारे मैकेनिक को, हमारे आदमी को कोई एक पैसे का खर्चा नहीं देना है। बस, अब का चाहे भैया, जाना तो भैया आसपास क्षेत्र के हम देंगे, उसके आने जाने का खर्चा हम देंगे। हो रहा है भैया, गाड़ी हमारी आपके पास जब तक रहेगी, मेंटेनेंस हमारा रहेगा। चला भैया, तो आप सबके तनी एक बार दिखाई दो और चला गड़ियो दिखाई दी भाई लोग, कौन गाड़ी खरीदे थे। भैया देखा, ई रहा हमार टुनटुन। भैया पा लागी। देखा भैया, ई हमार हउ टुनटुन। अब भैया आजू के बाद अब यहीं पे सवारी करे के मिले जाना। आप लोगों के प्यार आशीर्वाद से भैया सोशल मीडिया के बदौलत आज ई गाड़ी हमरे घरे खड़ी होए जाना। तो बहुत अच्छा लगत भाई, जमता कि नहीं? एकदम बाबा, एकदम लल्लन टाप। तो देख ले भैया, ई एमन सब ब्लूटूथ वगैरह सब बा, मैसेज वैसेज सब आए, ईमेल जीमेल दुनियादारी कुल हिम सेट रहे। गुड्डू भैया तनी यदि ऐसे लइ आवत है, आहा, आइया। देखा भैया, तनी देख ले कैसन लागत है, तनी कमेंट कइके जरूर बतावा भाई लोग वीडियो में। अरे देखा, रहा नहीं जाता। देख ले भाई, देखा था, देख ले भाई लोग, जमता कि नाहीं। अरे कमेंट करत जब भाई लोग जाना, एकदम चाप के कमेंट करत, चाप के। हाँ, और बधाई तो भैया एकदम दर्जन दर्जन, किलो किलो। बड़ी मेहनत के है भाई, जाना है। आप सबके सहयोग, हमार मेहनत आज यहाँ तक पहुँचे है, बड़ी खुशी की बात बा। देखा, नहीं तो भैया हमरे तो साइकिलो को आटे भरे के पैसा नहीं हो पावत रहा। बीटी रेस एडिशन ये गाड़ी है। देखा इधर भारत टीवीएस। भारत डिलीवरी जोन है ये, यहाँ से गाड़ी डिलीवर होती है कस्टमर को। अच्छा, अच्छा। हाँ, इसीलिए भारत टीवीएस का यहाँ बोर्ड लगा हुआ है। यहाँ से गाड़ी डिलीवर होगी, बड़ी चाबी दी जाएगी, उससे आप अच्छा, अच्छा। तो गुड्डू भाई, तोहईं कैसन लगता? भाई, गाड़ी तो बहुत नंबर एक बाटे। सबसे बड़ी बात ये है कि पहली गाड़ी अपने जौनपुर मा आई बाटे ये। हाँ भैया, पहली दाएं तू लेत है और पहला मॉडल। तब सबसे भैया, मतलब अपाचे में 160 में सबसे टॉप मॉडल हउवे। मॉडल आए। और जौनपुर में दुई गाड़ी आए बा भैया, ये एक गाड़ी हम लेते, एक खड़ी बा है। जाना, अब कौनो एजेंसी पे गाड़ी ना नहीं आला। एक मजे की है बात बा, हमें तो यार वहाँ शूट करे जाए के रहा, जब लोकेशन बताए भैया सबसे बेस्ट। तब सारा स्मार्ट कनेक्ट बा भैया, है देखा यहाँ कहाँ के स्मार्ट कनेक्ट, या देखा, या देखिए स्मार्ट कनेक्ट, दिखत है? कहता है बन बनाए के भैया, तो आप सब बना रहा भाई लोग। अब भाई चाबी ओबी वाला कार्यक्रम हो, जरूर देखा। अब हम यहाँ से निकलत है जाना, और हमरे साथे गुड्डू भाई हैं, आशीष भाई हैं, देखा या भैया हैं, तो चाबी ओबी पकड़े ही जाना, जौन भैया अपन शुभ कार्य होत है, तो भैया चाबी ओबी पकड़ लेते ही। लियाओ भैया। लीजिए सर। ये देखा। बहुत बहुत बधाई हो आपको। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप सब इतना प्यार सहयोग देहन। भारत टीवीएस से। जी, जी। तो चला भैया, आप जाना, आप सबके वीडियो कैसा लगा भैया, आप सब जरूर कमेंट करके बतावा और भैया भर भर के बधाई दे, जाना। आओ भैया, आओ।